बहिनी, आज मउहवा तो बहुत जोर चुआ बाटे। हमें तो लागत है रोज चुअत है मउहवा, लेकिन आवत कउनो भतार काटी चुराए के बीन लइ जात है। आज लखुआही करी थी, देखी तो कवन आवत है बीने, आ जवन मिल जाए वका यहीं घिर्राई घिर्राई के मारब। आई बहिनी, बहुत जोर चुअउ बाटे, अगर हम अकेले बीनब तो दिनभ लाग जाए हमका बीनत। चलत हन घरे, आ वैसे कलुआ का आ ललका जिज्जी का बलाए लाओ, बिनवाए लेइहैं मउहवा हमार। हाँ, नहीं तो बहिनी, कब तक बीनब हम अकेले, दिनभ लाग जाए हमका मउहवा बीनत। हाँ, फिल्म मेरा साउथ वाले हीरो के जैसा, चश्मा पहनता मैं रजनीकांत जैसा, बुरी नजर वाले तेरा मुंह काला, मुंह पे लगा ले ताला, मैं झुकेगा नहीं साला। हाँ, मुंह पे लगा ले ताला, मैं झुकेगा नहीं साला। का रे कलुआ, उठ गए सोए के? सुबेरे सुबेरे उठ के तहार कार्टून चालू होइ गवा। उठ के अउ मंजन कइ लियो, चला जाओ स्कूल, नाहीं त आज डंडा उठाउब, जाने रहो, आज तुमका डंडा लेके खदियारब हम। जवन पढ़े जाते हो नाहीं कही हो तू। हम ना जाबै पढ़े, हम पढ़े वढ़े ना जाबै, गुरुजी हमका मारा थीन। दहिजरक पुतऊ, जब पढ़तेउ लिखतेउ नाहीं, तो गुरुजी तुमका मरिहैं ना, थरिया लेके तहार आरती उतरिहैं, तहार आरती। एक दिन स्कूल चला जाबो, तो 10 दिन स्कूल ना जातेउ तू। आज तहार बहानाबाजी ना चले, आज उठाउब डंडा तोहरे ताईं, और डंडा लेके खदेर के आउब स्कूलवा मा। जवन तहार कहियो पढ़े जाए के नाहीं मन कहत। हम तो सोचित रहन है कि पढ़ाई लिखाई दी ढंग से, पढ़ लिख लिए, लेकिन हमें तो लागत बाटे हमरे सबके खान गोबर गणेश तुहू रहबो, पढ़ लिख ना पउबो तू। अब टुकुर टुकुर ताकव ना बैठ के, और उठ के मंजन कइ लियो, नाहीं त आज उठ जाए डंडा हमार, तो जाने रहे तोहार पिठिया हम काट डाउब। का बाटे ललका जिज्जी, काहे कलुआ क मार डांट डरावत हयू? आई का बताई दखिनहा बहिनी, जानती हा यनका कहियो स्कूल नाहीं जाए के मन कहत। कतना यनका भूकी थी कि पढ़ लिख लियो भैया, तोहरेन कामे आए, लेकिन यकरे समझ में नाहीं आवत कुछु। वैसे बयलवन के नाहीं सुन ले, चल दे घूमे। अरे पढ़ लिख लियबो कल्लू भैया, तो बिहान का तोहरेन कामे आए, केहू के दई ना दियबो पढ़ लिख लियबो तो। आई बहिनी, पढ़े लिखे ई और चाहे नाय, हम यका भूकत भूकत गयन अघाय। हम रोज रोज भूकी ना पाउब यनका। अच्छा तो ललका जिज्जी, खनवा वनवा बनाए लियो कि नाय बहिनी? हाँ बहिनी, खनवा तो बनाए लिहन, बतावा कौनो काम रहा हा? चलतिउ हमार मउहवा थोड़ी देर बिनवाई लियतिउ, बहुत चुआ बाटे, कब तक हम अकेले बीनब? हम सोचन जाई दोनों जने बलाई ले बिनवाई लियतिउ थोड़ी देर, तो ठीक रहत। हमहू चलब चाची तोहरे के मउहवा बीने, चलत हयू? हाँ बहिनी, यही के लइ जाई, पढ़े लिखे तो हइये ना, जा लइके इस मउहा उहा बिनवावा आपन। अरे ललका जिज्जी, तुहू चलतू बिनवाई लियतू, तौने जल्दी से बीन उठाए। अरे दखिनहा बहिनी, हमका मौका नाई बाटे, अबहीं हमका जाए के बाटे खेते, गउहा महके सरसैया पाकि गए बा, उहे काटे। आई चल तू बौरानियो, चला थोड़ी देर बिनाई लियो, वही जुनिया हम चला तहार सरसैया कटवाई दिया बा। अच्छा तो ठीक बाटे, चलो। अबहीं घूटाही आई नाई बाटे मउहवा बीने। लावा हाली हाली बीन ली और लइके भागे। ए हाँ बहिनी, नाहीं त आई जाए त दसन गारी दे बीनत देख ले मउहवा त। अमवा महुआ के झूमे डरिया, अमवा महुआ के झूमे डरिया, तनी ताका ना बलमुआ हमार वरिया, तनी ताका ना बलमुआ हमार वरिया। अमवा महुआ के झूमे डरिया, अमवा महुआ के झूमे डरिया, तनी ताका ना बलमुआ हमार वरिया, तनी ताका ना बलमुआ हमार वरिया। आई बहिनी, हमार तसलवा तो भरी गवा, अब चलत हयन घरे। आई बहिनी, हमार तसलवा तो भरी गवा, अब चलत हन एक तसला बीन के लइके भाग जाबे घरे। घाम हुअत बाटे, घामे में फैलाए दियब झुराए। अब रुआ जाउब, यही में एक तसला बीन लियब, लइके चली जावा करब। मार मउहे नउहा होइ जाई, हाँ नाहीं तो। भतार काटौ मटकनौ, काहे से तहार दादा आग बैठाई गवा है पेड़वा? रुआ जाउबू, एक तसला बीन लेबू, लइके चली जाबू। आहि रे मोरी मैया, लागत बा घूटाही आइ गे का? अब का हुए बहिनी? घूटा हौ, अस लखतिया है, लागत बा जैसे अब्बे हमका लील लेइहैं। मोटकनौ, तू रोज आवत हो और रोज हमार महुआ बीन के लइके चली जात हो। अब आज हम तड़पिन रहन है, अब मिल गया है बहुत मौके पर। आज बिना मारे तुहका छोड़ब ना हम। आज मारब तहार हाथ वाथ उखड़ जाए एकाठी, जवना रोज आवत हो हमरे महुआ बीने। रहै दियो चाची, जाए दियो बड़की अम्मा का। हे बड़की अम्मा, आज से चाची के अम्मा महुआ बीने ना आयु। चुप हैया काटे। नाही दखिनहा, आज इनका छोड़ा ना जाए मोटकनौ का। ये बहुत बढ़ी हैं सबके में चोरी करे का। अब आज रंगे हाथे पकड़ी हैं तो इनका यही मारा जाए, बल भय छोड़ा ना जाए आज। हे घुंघटा हो जुल्फा हो, अगर आज हमका मार दिहिउ दूनो जनी, तो ठीक न खाए जाने रहिउ। होय देखो बहिनी, इनका मोटकनौ के हमरे में चोरियो करे हैं और ऊपर से हमरे सबका धमकियो दियती हैं। रहि जा मोटकनौ भैंसिया, लइ लिया आज तू लइ लिया। चला तो ललका दीदी, चला तो। चलो, आज इनका मोटकनौ को बिना मारे छोड़ा ना जाए। मारे रहो ललका दीदी मोटकनौ का, मारे रहो, हम पकड़े हई। मारे रहो गमागम। छोड़ दिए जाओ भतार काटियो हमका, नाहीं त अब्बे एक हूँचा मारब जाए को हरिया गिरबू दूनो जनी। अरे ललका दीदी, ई मोटकनी के त एतना मारा जात बाटे, एकरे त जैसे कहूँ असरई नाई करत बाटे। रहि जा भतार काटियो, अब यस ना मनबू दूनो जनी। जय बजरंग बली। अरे मोरी मैया, ई मोटकी भैंसिया गदहिया हथिया हमार करियइहाँ तूर डारिस। अरे दखिनहा बहिनी, हमरो लागत बाटे करियइहाँ टूट जाए। ई मोटकनी भैंसिया हथिया के का जनी कतना जांगर होई गवा बाटे। तोहरे दूनो जनी के कहन है जाए दिया बड़की अम्मा के मुँहे ना लागा, लेकिन दूनो जनी मानी ना। पाई गई मजा दूनो जनी, पाई गई। भतार काटियो हमका मारे चली रहिन। अरे होय देखो दखिनहा बहिनी, मोटकनी महुआ लइके भाग जाती बाय। आई का करी ललका दीदी, ई हथिया हमार करियइहाँ तूरी डारिस। चला ई मोटकनौ बाद में बताई थी इनका हम।